के बताए बाबू, है पन्नी पिया लगाई दे। चलो बिटिया, मेला आए है भोलेनाथ, आ चला आए है के जो के दर्शन कर लीन जाए। हाँ बाबू, ढेर दिन बाद आए हैं, चला दर्शन वर्शन कर ले, तब फिर चला जाए। हाँ भाई, के जो आए है तो कम से कम दर्शन करे जरूरी है। हाँ, चला बाबू, फिर आवा दर्शन कर लेवा जाए। चलो फिर बिटिया, कर लीन जाए। कैसे है फूल माला भैया? आहा, आज तो बड़ी नीक भौजी आया है। इनका महंगा बताए के लूटे के है। तवा भैया, का सोचे लाग्या? देते ही भौजी, देते ही। ए, लोटा के 50, दोनों मिला के 500 रुपया भा। का भैया, जब 100 रुपया फूल आ, 50 रुपया के लोटा आ, तो 150 रुपया भा, 500 रुपया भा। अच्छा, ठीक है भाई, द्या। ठीक है, देते। ये कपड़े में छोटा साइज दिखा दो। पैसा कमाए, अच्छा चुटकिया बनाए। चलो, ठीक है। गणेश लक्ष्मी के पहले चढ़ाओ, तो फिर शंकर जी का चढ़ाओ। चढ़ाया, अच्छा, शंकर जी का। ब्लैक कलम से। हाँ। ओम श्रीखंड लावा भौजी, लावा। होइ गया दर्शन बढ़िया से ना? चलो ठीक है। कुछ सामान ले ली बाबू, रुका। यहाँ यार धूप लेट है भौजी के। इतना ठंड लगे। Oh no! आपके। ले ले बिटिया, ले ले, जो सामान ले तो ले ले, मेरे टाइम है। हाँ, रुका, ले ली कुछ। ले ले। का लेबो भौजी? इसको पसंद आए? हाँ भैया, पसंद आया है। का लेबो भौजी? बहुत परेशान कर दिया है, ये सब सामान ले लिया, ले लिया। एक ही ग्राहक आवत ना तब। देखा, एक ही एकल है, एक ही एकल, एक ही एकल, एक ही एकल, ये चार चीज लेहे बाटे। हाँ। और कुछ देख लिया। और हमका पसंद है ना आया, तोरे खातिर फ्री है बाबूजी, तोरे खातिर तो सब दुकान फ्री है, तू आवा जा, लइ जा। अच्छा छोटका, हमारे बिना सब फ्री है, ये काहे बिना? ये नहीं जानते का बाबूजी, जब से आई हम लाइन मारत बाटे, तोरे खातिर तो सब फ्री है। अच्छा का, अच्छा ही बरे हमरे खातिर सब फ्री करे यहाँ। हवा हमरे पीछे घूम घूम लाइन मारत है। का बिटिया, ठीक है, मरवाई तो कैसे मार? चलो। कहाँ गए रहे भौजी, कोनो बात रही का? खातिर ना पानी पिए के इंतजाम कराए। अच्छा। ला भौजी। रुका रहा भाई, मिलत है। का कहो भौजी, कुछ बताओ नहीं। रुका भाई, बतावा कर भैया। का कहता है? वह जान, हम चल के बताए बाबू, है पन्नी पिया लगाई दे। करवाती है, सामान ले आओ। अरे, अरे, रहा दे यार। चलो, ठीक है, आगे सुन ले तो पकड़, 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 आगे का जान है, हाँ? बहुत हरामी रहन ये साला। मेला में आवे के ना आए, इन्हें जौन है लौंडन लाइन मारत है, और लड़की पटावत है, जानो? हाँ बाबू, सही कहा।